कुराई देइत है, खातू नाई ना जवन, छिनबिनात रहत हो, हमेशा छलरात रहत हो। दई देइत है खाए के, और सबके देखा, केउ ना इतना खियाओ जितना तोहे हम खियाई नाइत है। तब तू हमेशा हमसे टिन्नान रहत हो, पता नहीं काहे के। इतना तोहे देखा, दुबरान रहो, खियाई खियाई घास कोयर करत करत तोहे मोटवाई दिहा एकदम अच्छे से। तब तू हमेशा हमसे छलरात रहत हू, जना हम तोहार कुछ लागित है, अइसन करत हू हमरे संगे तू। खाए ला अच्छा जल्दी जल्दी। देखा, इतना मेहनत से हम कई के लियाइत है, तब पागल हो गल हउ का यार? कब्बे तोरे लगा यहीं खड़ा है तू यार, देखते ही आ जा तू हमका। हम तो कब तू देखा, कब तू देखा, तो हम कौन बात बता। नाई देखे तोहे, तू कब आया है? आए के छिनरवन की नहीं है, चोरवन की नहीं है, आए के पिछवारे खड़ा होइ जब केहू देखे। ये देखा, हम छिनरा नाई है। तोहार बाबू तोरे भौजी के राखे हैं ना, हम महीन नाई, पूरा जिला जवार कहीं आवत है। अपने आँख से देखा करा, तब जाए के हमरे ऊपर छिनरा कहा करा। छिनरा हम ना, तोहार बाप छिनरा है। तू छिनरा है, हमार बाप के कैसे तोहार हिम्मत भई हमरे बाप के छिनरा कहे का? हम ना, तोहार बाप छिनरा है। आज तक कह दिया, आज के बाद कहा दिन रखिए लगा के तोहार जबरिया खींच लेब हम। हमरे पागल कुकुर काटी हो जौन तोसे हम बाजब। तू भैंस मोट जेसीबी एक बाटू, अब्बे लड़ गया तो हमें मार के चूर चूर कर देबू। तो हम होई जाना का देख के हमें जरत सुलगत है। हम जरत सुलगत नाई है। जा तू पहले अपने बाप के देखा, एक नंबर के छिनरा है। तू अपने आप के देख, हम अपने बाप के रोज बचपन से देखत चली आवत है, जाना कि ना? जौन दिन देखबू ना, जौन देखबू तो तोर आँखी एक पट्टवा खुल जाए। अरे जाता तू अपन काम करता। भैंसियो नहीं थे। आए न बड़ा हमरे बाऊ के बारे में कहते, हमार बाऊ भला ऐसन कैसे कहते? इतना नगद हमार बाऊ है, हमरे बाऊ के पूरा गांव भरे में कौनो आदमी नाई बाटेन। बड़ा आन हमरे बाऊ के बारे में चढ़ाए बड़ा। अब तू खाए ला आराम से, और हम जात है। अब है आई कुछ टाइम में तो और तोहे दे देब, तब खाऊ। जब भतार जाके भाड़ा पे, तू त मौग बड़ा ए सैया, खड़ा ना होला जाड़ा में। तू त मौग बड़ा ए सैया, खड़ा ना होला जाड़ा में। का हो? का बहनी? का करत हो यहाँ बैठ के तू? बस ऐसे बैठी है, का करी? खाना ना खाओ कि नहीं? वो तो सबेरवा ही खाई ले रहे। तुमसे एक ही बात पूछे के रहे। बिल्कुल पूछा, दिल खोल गाँव वालन से तो पूछे ना जाब, और बाऊ से तो पूछब ना। बाऊ से ना पूछ सकी। ऐसन बतिया कवन हो, बोला? हम ना बहुत दरे सुने हैं। का? तोहरे बारे में। का सुनू? सही सही बताऊ। अरे एकदम तू पूछा, का पूछे चाहत? हम इहे सुने हैं ना, ई भगैया जौन हो ना, हाँ। ई हमरे लगे आए रहा, हम कोयर चलावत रहे भैंसी के। हाँ। कहता है कि तोहार जौन बाप हो ना, तोहरे अरे भौजी के पटाए बाटे। का बात करत हो? हाँ, का बात नाई करत ही, जौन कहत ही सच कहत ही। तोहका यकीन होई ओकरे बाती पे? हमरे यकीन नाई होई गवा, तबे तो हम तोहसे पूछे ही आए हैं। ऐसन कौनो बात नाई बहनी, ते ऐसन कबो सोचू जिन। तब उहई बतिया ना यार भौजी, हमें कहत है कि कुल गाँव वाले जितना हैं, कुल मिला देखे हैं, कुल मिला कहत हैं, हमके हट के चला जाए, हमरे बाऊ के नहीं आया, नेक दिल इंसान के बटबई नाई करा। उ नदी गाड़ा खाली ऐसे ही आग लगावत, सबके घरे में झगड़ा लगावत है। उ झगड़ा लगावना हउए। तबई तो हम कही हमार बाऊ ऐसन बटबई नाई करेन। ऐसन होई ना ऐसे कर। अरे कुछ लाजो लिहाज, कुछ शर्म होत है। तब का ना, और तू हमार भौजी हो, तोरे ऊपर तो हमें पूरा विश्वास बाटे। अरे ऐसन सोचू जिन कबो ऐसन हो सके। भौजी, तब तो बहुत बढ़िया बाटे, ई बात झूठ बाटे है। अब मिले भगैया नदी गाड़ा ना, तब ओकर ई कनवा धई कैठा मिले, अब वो आवे दुआरे। चला, बहुत अच्छा, आवत है ठीक बाटे, तू खाना पीना खाए ला, काम कैला घरे का, हम जाते घास, हाँ, ठीक है। घास उपार लिया ना। ठीक, ठीक। चला, ठीक राजा, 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 करेजा में समाजा, आजा तनी बहिया में धइला तू कोरा, बहिया में। कसी के बुढ़वा मारेला कचक, कचक, कचक। एकर मतलब सही टाइम पे पहुँचे है ना? तो बुढ़ाई जाए, तोहरे कुछ ज्यादा ही जोश सवार भरा है। अरे का करी, देहिया बुढ़ात है लेकिन मनवा जवान है एकदम। अरे बुढ़ऊ, तनी एक आध दिन अतरा दे देवा कर। एक आध दिन। अतरा में खतरा है भाई, रोज रोज एकदम मजा आ जात है। एक चीज जानत बुढ़ऊ? हाँ। अगर रोज रोज अउबे ना, सुखाए के लकड़ी हो जाबे। अरे सुखाए के लकड़ी होई चाहित है हम, लेकिन होबे नाई करीत जानू। होई जाबे, 6 महीने चलवइये है, 3 महीने में ऊपर चला जाबे। अरे सुख त यही समय लेके हुए, 6 महीना के देखे हुए। इतना हिलत है, तोहरे समझ में ना आवत, कई दिन चलबे? हिलब तबे काम होत है ना। अपना तो हिलते ही है, हम हिला के धइल आवत है। अरे तो उ तो हो जात रहत है। ई बतावा, चली घर में कि इही? घरे में चली? उहे पूछत है, घरे में चली कि यहीं? अगर यहीं रहबा तो वहाँ के देख ले तो बड़ी बेइज्जती होए। हाँ, हाँ, सही कहत हो। एक चीज यह जानत है? का? अबहीं तहार छोटकी बिट्टू आए रही। हाँ? वो कहत है भगैया आए कि हमसे ऐसे ऐसे कहेस कि तहार बाबू तोहरे पतोहिया से चक्कर बा का? अरे राम रे। हमसे पूछत है, हम उन्हें खूब दिलासा दे, हम कहे नाही, ऐसन कौनो बात ना हो गई। उ आए रही? हाँ। अरे राम रे, बताए ना कुछ ना? नाही, हम ओके इतना भरोसा दे कि नाही, ऐसन कौनो बात नाही, भला तहार बाबू ऐसन करिहीं, वो हम। तब ठीक करू, तब तो चला, चदरा में गदरा मनाई लिहल जाए। जल्दी, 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 जल्दी। अरे सरवा, घास छोले चल दिहा, और घर झउआ खुरपी लेबे नहीं करे। चली ले आई जल्दी से तो। अरे राम रे, एक काम करा ना, अब चला घरे में और चदरा में गदरा मनाई लिहल जाए, चला। चला, चला, चला। और ई कहत है ना, आज भरपूर मजा आए ना, काहे से ना आज खूब खाए पी के आई है एकदम। चला, हवा चला। ई कहत रहे ना, जा तू भैंसिया के पानी डाल दे और हम बांध देत है ना। एहर आवा पहले तू। का होत का बा बच्ची? कुछ ना, इहे कहत रहे नहीं कि जा तू, अथुआ, अरे, भैंसिया के पानी वानी डाल दे बस, और कुछ ना। हम कुल सुने, हम कुल सुने। जौन जौन तू सबे बतियाना, हम कुल सुने, अपने आँखी से देखे, अपने आँखी से। का? इहे जौन करत रहे। का करत रहे? उ त उ पतोहू को है समझावत रहे कि तू जा है और कैले तू हो कैले। अबहीं हमसे बड़ी सती सावित्री बनत रहू, कहत रहू कि हम ऐसन नाई है। अब बतावा सरवा, अगर भगैया हमें बता, हमें इतना बेचारा इतना ओथा से कहत रहा, हम ओकर बात झूठ कइ लेगे, हमके हमार बाप एकदम राम हौ, देवता हउवे, ओकरे नैया केहू नाई बाटे। भगैया। अगर हम खुरपी झउआ लेवे ना आई होइत, ना भुलान होइत, तहार सबकर असलियत ना देख पाई। अरे, उ भगैया भोसड़ी वाला करी मौसी के लील ले जाए, उ सारू झूठ बोलत है बच्ची। और जौन इहाँ होत रहा, उ तो सच रहा ना? मान लो, उ झूठ बोलत रहा, इहाँ जौन होत रहा, उ तो सच रहा ना? का होत रहा इहाँ? हाँ? हम देखे रहे, हमार अखिया फूट गई बाटे। बहिनी ने रील बनवे के रहा, एक खीर ने देखे रहे, वो अब तू चुप रहा। कस रील बनाई जात हो, बुढ़ाऊ के लगे सट के रील बनाई जात ना। हम भैंस बांध के आवत है ना। कहाँ जात है? अब तू हमें बतावा, तोहसे ऐसन उम्मीद हमें नाई रहा कि तू ऐसन करबू। उ ना, हैं? उ रील भैया चला गहन कमाए, तो एकरे मायने तोहार जवानी इतना उबाल मार, तू बुढ़ऊ के नाई छोड़त हो, बुढ़ऊ सट गयो। तो हो बहिनी, का का बोलने आवत हो? माई के मारे दुआ चार महीना नाई भवा, लेकिन तू सबे आपन आपन रंग दिखाई देत गया। उ रीलिये बनवे के रहा, वही पूछत रहे तो आई हमार माई बन गई हो अब तो। रील बनवे के रहा। अब एक तो बड़ी नगद की मनत रही है कि नाई हम ऐसे नाई ही नाई है, तो सबकी हमें रहम के नाई बाटे। बताओ बेचारा भगैया कैसे ओकर बात के हम विश्वास नाई करे, इनके सबके नाते ओके हम इतना बात सुनाई दिया है, ऐसे ना होई, ये सबे हम ना जानत रहे।